अरे बैठ चके, एकदम लचलचही है यार, यार टूटे ना, नरम ही है। कितने के देता है? ये भैया 500 के है। 500? हाँ, 500 के एक ही। बहुत महंग देता यार, ना चाहिए। अरे भैया जानता है? हाँ? एकर लई लगावत ही, इस तरह जान ला केहू लगे पउबे ना, हमरे लगे फिर अउबे, हम खेरबे। महंग लागता है, ना चाहिए यार। भैया जानता है? हाँ। अगर महंग लागत है तो यार रेट हमरे बाबू से पता कर लो, वह बाटेन। हाँ। अभी ना कि हम अभी नया आई तो हमका रेटो वेटो बतावे ना, तनी से ढंग से समझ ना आवत। ओ ए काका। लगा चला जा। ओ ए काका। का भैया? कुर्सी कितने के है वो? कुर्सी 1000 के है, ले ले। 1000 का? हाँ भैया, चार गोड़े कुर्सी है, और का चाहिए तोका? अरे का दुई गोड़े के होत का? अरे यार, मतलब ठोस गोड़े के है वो। तो यार 500 बतावत रहा है, एक तो 1000 बता रहे हैं, बढ़िया ले ली 500। अरे राम, हाँ, एक तो खपड़िया ससुरी चढ़ गए बाटे। शाम की का दारू पी लीन, हमका लागत है एक आध पाउच दारू और मंगवावे परे हमका। एक तो धंधा हिम जाए के है, का बताई, बड़ी मुसीबत ये है। अरे राम हो, कहाँ गवा लौंडवा? ए लौंडे, तै हियाँ आ तो। अरे राम हो। हाँ बाबू, बोला। अरे बेटवा, जोन काल संझवा के पी ले रहे ना, हाँ। मुड़वा सार उतरता नहीं ना। ये पूरा खपड़िया अगवा से लइके पिछवा तक पकड़े है। हाँ। धंधा चलऊ के बाटे, चला जाता है, ठीक पाउच लेता होते, पी लेत के जान डाउन हो जात, दिल का राहत हो जात, तो निकला जात धंधा पर आराम से। कल का कहती घाटा लाग रहन पिए रहे है, आज फिर लगवाउबे हमका लागत है। अरे बेटवा, आधी पिए, आधी धै देब, खाली मुड़ो उतर जाए, बस ही है। चला ठीक है, लावा दे पैसा जे। अब बिना पे उतरबो न करे। ठीक है, लावा दे, हम दवाई समझ ले यहाँ। अरे तो यार बेटवा, बिगड़त काहे आ तू? आ सुना। हाँ। देख ले ध्यान से। हाँ। ना आए बाय बुका एह मुँह बहा जा पैसा। हाँ। 200 के नोट या देख ले। हाँ, देखत है। सुना, 80 के ठी पाउच ले ले है। हाँ। ओ, जो नाटे हिम से आपे 2-4-10 रुपये के ले ले है, चखना भाग गया। ठीक है। आ जल्दी आया। ठीक है। अरे राम हो। ई का हो बाबू? अरे बेटवा, कुछ जिन बोला। अरे हम फोर the मुड़वा तो है। चुप रहा ससुर के नाती, मुड़वा बहुत तेज पिरात है, का भलाया? हाँ, हाँ, ले, ले लाए ही। बस बेटवा, जान ले, हमरे जग कलेश कट गया अब। ठीक है बाबू। जा। ए, हे लौंडे, पैसवा जौन बचा? बाबू, ओका जूस पी गए हम। जूस पी ले? हाँ बाबू। अरे ससुर, बीड़ी मच से गया पे हमका बचाया होता ठीक रहन। अच्छा जा, ठीक है, जा। ठीक है। कर हे लौंडे, ई कैसे लफता रे, तै कौन जूस पे यहाँ? कौन जूस पे है ई? अक्का रे। संतरा वाला। संतरा वाला जूस। आज बेटवा आँखियो की कैसे होई गे बात आई? या एमहन जौन संतरवा बना बा, हाँ। इहे पे है। इहे पे है कि मतलब वो दुकान पे कटवाई के कि वो इहिम के? इहिम के। नाती। हाँ, हाँ, दारू चौंक के साले तू। हम तो सारे बर्बाद रहे ससुर नाती, तू बर्बाद हो गया है। ये एमहन संतरा बना रहा है, हमका का पता अब दूसर आवे लाग। तेरी पगलेठी के मारा सारे नाक कटा लेबे ऐसे तू हमारे। आपत कटौती नहीं है, हमहू के जो नाटे। कौनो गली मुँह न दिखावा ला रह जा देबे साले। बाबू। हाँ। आओ चली। कहाँ चलबू अब? करे। धंधा, धंधा। धंधा? चौंक ले यहाँ दारू, कवन धंधा करे चलबू गाँव देश में, बतावा तू। टेंशन न ले, सब मैनेज कर लेब हम। कुर्सी बहुत तगड़ा बिचाई, चला। जौन सहूर साले बने गया है, कौन पी अब हम? का पिए का हम? आधा पी लाओ, चल हम चलते आगे संभारत ही। जा साले। अब है तो जो ना कुछ मूड हमार उतरा। उतरे हइये बाबू। अब राहत है, अब धंधा करे मजा आए। तुहू संतरा के जूस पिया, हमहू। अरे सारे, इस तरह क्यों जी? भैया कुर्सी ले ला, कुर्सी। भैया जानता है? फ्री मा है का भैया? ना भाई, अरे फ्री ना भैया, पैसा क्या है? भैया जानता है, ये कुर्सी बहुत बड़ी खासियत क्या है? अरे कौन खासियत है राजू? ये पर चाहे जैसे बैठा, मतलब चाहे बैठा, चाहे खड़ा हुआ, चाहे निहुरा, चाहे जौन करा। ना, निहुरे वाली कुर्सी न चाही भाई, हमका बैठे वाली चाही। हाँ तो जानता है, कुछ होए ना, एका देखत है। देखा पहले, नंबर 1 के कुर्सी है। हाँ, है तो नंबर 1 के, लेकिन यार थोड़ा हमका लागत कमजोर ही है। सुना भैया, एका पक्का ना बनावा जात, एका हल्का लचीलिन बनावा जात है, जाना का होत, टूटे ना, खर बनावा जात, टूट जाए जल्दी। यार भाई, हमार मेहरारू बैठे यार, लचक जे, दिक्कत होई जे ना, मोटवार ही है। अरे भैया, इस तरह ना होई। एका गोड़ो मजबूत है, लेकिन ना, बात यह जैसे अब झूला उल्ला झूले के हुआ, तो एक बार टेक लेके आराम से झूल सकत ही। अच्छा, ये हाँ। बताओ भैया, हाँ। कितने का है? ये भैया 500 का है। ओहो, 500 रुपया का? चुप मारा यार, रखा। अरे भैया, सुन भैया। का? अबे एक तनिस क्लियर ना आया है हमका, जैसे कि अबे हम ये धंधा में नया ही काम करते ही हैं, तो हमरे बाबू को ज्यादा पता होए। अच्छा, रुका, उनसे बतलाई। हाँ। कहो काका। हाँ भैया। ये कुर्सिया कैसे दे है? अरे ले ले भैया, बढ़िया कुर्सी है, एक नंबर कुर्सी है सब। अरे एक नंबर है, कितने का है, एका बतावा। 1000 रुपया बस। 1000 रुपया? हाँ। चुप मारा यार, चला ठीक है, तू सुरती आपे बनाओ भाई। कहो। हैं? तो का हमरे बाबू के ज्यादा क्लियर हो तो 1000 रुपया बताओ तो। तो फिर वह है फिर ना। चुप मारा यार, पहले 500 बता रहा, अगर भाई देत हो दे, ना जाई हम। ठीक है, फिर ले ले 500 में। हाँ, ये इस तरह काम बनत। एक ही दे दे भाई। चलो ठीक है, ले ले, ले। बाकी कुर्सिया है, मेहररुआ भी नहीं है, मजबूत ले ली बस। ठीक है, ठीक है, ले जा। वाह बेटा, मान लीन मुला दिमागी है, बहुत मस्त दिमाग लगाया। कहे रहे ना बाबू, बिचाई जाए। अब अच्छे तरह दो तीन जगह और दिमाग लगाए ना, सब कुर्सिये बिचाई जाए। अब का रहिया, तीन कुर्सी है, तीन घरे खड़ा हुआ, यो सेल हो जाए। लेकिन हाँ, एका ध्यान दे रहा, हाँ। कुल हजारे हजार बताया। ठीक है, ठीक। बल्कि बढ़ गए चले। अच्छा, एका मतलब बहुत सही समझ गए। उठाओ कुर्सी, चला हियाँ से। हाँ। कुर्सी ले लो भैया, कुर्सी। बहुत मस्त मस्त कुर्सी, एकदम मजबूत। अरे भाई रुका यार, कुर्सिया कैसे देता हो? कुर्सी भैया देखा, एक कुर्सी खासियत है, ये कुर्सी कबो टूटे ना। कबो ना टूटे? कबो ना टूटे, चाहे जितना अपन बैठा, चाहे निहुरा, चाहे जौन करा। जैसे ईंटा ऊंटा मारा तो टूटे तो? अरे यार, अब का अथी कहा है, अपन रोलर चला दी, उ सब तो टूटे था ये उतना, लेकिन अब का अथी उतना ना टूटे यार। देख ला निकार के यार, हम कहते ही बैठ बैठ के चेक कर ले अपन, हम कहते ही बैठ के चेक कर ले एकदम आराम से मस्त। हाँ यार, सही तो लागत क्या है। नंबर 1 का कुर्सी है भैया, खरो ना है भाई की, जाना लचलचाई है, एकदम मस्त चले। अच्छा, ये बतावा। हाँ? कितने के देता? भैया, 500 के। 500 के यार, महंग देता है यार। देखा भैया, अबे हम वैसे तो ये धंधा में नया काम करता ही, हमका रेट वेट ज्यादा क्लियर ना रहत। हमरे बाबू से पूछ लेबे ना तो ज्यादा अच्छा बता दिए, मैंने बहुत पहले से काम करता है। चला ठीक है, उन्हें से पूछ लेते हैं। पूछ ले, पूछ ले। कि यहाँ सस्ती में दे दी। हाँ, ठीक है। तो ये काका। हाँ भैया। कहत ही कुर्सिया कितने देता? कुर्सी भैया 1000 रुपये का है और एक नंबर कुर्सिया, तू चाहे सारा दिन सारी रात निहुरे रहा। का मतलब तो है? अरे मतलब उठा बैठा चाहे जौन करा, बहुत ठोस कुर्सी है, ले ले जा। चलो ठीक है। तो यार ऐसी बनियन के बेटा देता है, 500 में देता है, एक नंबर। जानता हो? हैं? दे दे भाई तू कुर्सी के। ठीक है, ला दे भैया फिर। नहीं, नहीं, बाप जान जीत गए। का कुछ कहता का भैया? नहीं, कुछ ना, कुछ ना। बाबू। यार बेटो, बहुत अच्छा दिमाग लगाया। कहो भाई, रुका। का भा? ये कुर्सी बेचत है? हाँ भैया, कुर्सी बेचत ही। लेबा का? मजबूत है? हाँ भैया, बहुत नंबर 1 के मजबूत है। इस तरह कुर्सी कतहूँ पौबे ना। टूटे इतना जल्दी? नाहीं यार, ले चेक कइ ले यार, हम कहत ही। बैठ उठ के चेक कइ ले आराम से। पटक के देख सके? ना हे भैया, ना है। हाँ। पटके ना। पटक देबा त खासियत के मतलबो का रहि जे? अरे बैठ के चेक करे, एकदम लचलचही है यार, या टूटे ना, नरम ही है। कितने के देता है? ये भैया 500 के है। 500? हाँ, 500 के एक ही। बहुत महंग देता यार, ना चाहिए। अरे यार भैया, जानता है? हाँ? एकर लइ लगावत ही, इस तरह जान ला, केहू लगे पउबे ना, हमरे लगे फिर अउबे, हम इन खेरबे। महंग लागता है, ना चाहिए यार। भैया जानता है? हाँ। अगर महंग लागत है तो यार रेट हमरे बाबू से पता कइ ले, वह बाटेन। हाँ। अभी ना कि हम अबे नया आई तो हमका रेटो वेटो बतावे ना, तनी से ढंग से समझ में ना आवत। को ए काका। लगा चला जा। को ए काका। का भैया? कुर्सिये कितने के है वो? कुर्सिया 1000 के है, ले ले। 1000 का? अरे भैया, चार गोड़े कुर्सी है, और का चाहिए तोका? अरे का दुई गोड़े क होत का? अरे यार, मतलब ठोस गोड़े के है वो। तो यार 500 बतावत रहा है, एक तो 1000 बतावे ही, बढ़िया ले ली 500। का हो, ये कितना बताएं? 500 बताएं। हाँ, तो बताओ तो ही 500, अब धीरे धीरे अनुभव होता है महू का। चला ठीक है, चलते भाई। ठीक है। बाबू। हाँ बेटा। अब बिक गए। एक ही है बची है बस। का करबे, हमहू चलबे बेचो, सुना हुआ कोनो बेच दे, मन कहा आने काम चला जाए। हाँ, यही एक ही बचा है, चला इसे नहीं निकरत निकरत का जान बिचाइन जाए। आओ, चलिए, चलो। बहुत सही दिमाग लग गया, बेच गए सब कुर्सी ये। हम तो जान रहे आज बोहनी न होए। अरे यार, दिमाग के का आटे। चलो। ई तरह जूस पिया जाए हमका संतरा वाला। भाई, एक घंटा खींचा भाई।